नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइस, कैसे हैं आप सब, कमेंट में जरूर बताइएगा। इधर मेरे भैया हैं कैमरामैन। I am cameraman. This is actor, actress Priya Priya Singh. और इधर काका और निरहू बैठ के अपना सीन समझ रहे हैं। तो गाइस, ऐसे हमारे ब्लॉग में बने रहिएगा। चल रहे हैं आगे सीन दिखाने और हमारे ब्लॉग में बहुत मजा आने वाला है। बहुत मजा, इतना अभी मजा आएगा ना। इतना मजा आएगा कि आप लोग हंसते हंसते पागल हो जाएंगे। पागल हो जाएंगे। मरेंगे तो नहीं, बट पागल हो जाएंगे। नहीं, मरना वरना नहीं है गाइस। किसी को हाँ बाबू, यही जान ला, बिट्टी के शादी एक ही महीने बचा है। एक ही महीने बची है। ये बतावा। हाँ। कोनो काम वाम तो नहीं रुका है? ये कार्ड बांटे रुकी है। अच्छा, कार्ड बांटे के रुका है। हाँ। एक काम करा। हाँ। बिहान चला जा, तू 500 कार्ड छपवाई ले। 500, पाँच अच्छा, का होई? हमको सिखा रिया है। 500 कार्ड छपवाई ले, काहे से कि बिटिया के बियाह है। हाँ। जेकरे खिए नेवता नाय होता है, वो खिए देबे? उहो खिए दे भाई। काहे से पहले देखा, अगर 5 रुपये के एक कार्ड छपा के दे देते हैं, हाँ बाबू। लजाने शर्माने, हाँ। 51 रुपये पक्का देई हैं। वो तो आजकल देबे करत हैं। 51 रुपये देई हैं और जे अड़ोस पड़ोस का है, हाँ। वो हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। झकला दे देते हैं, हाँ। तो थोड़ा बोझा हल्का हो जाए ना। ठीक है बाबू, 500 कार्ड ना। और ये बतावा। हाँ। उहाँ के यार कहाँ है वो बेलसौना ना? हाँ, हाँ बाबू, हाँ। बेलसौना में जवन नेवासा रहत हैं तोरे बड़का बाबू। हाँ। उन्हों की नेवता जाए? उनकर की नेवता जाए। वो अबे झगड़ा करे रहे, उनकर की हम नेवता ना दे। बोल चाल ना रहा तुमसे। काहे? अरे झगड़ा कर ले रहे, उनका बेटौना जवन है। अरे राजू, उनकर बेटौना झगड़ा कर ले, तो उसी कोनो लेना देना नहीं है, जाने? हाँ। नेवता दे दिया, उनकरे बिटिया के बियाह में 5 रुपये दर्जन लिखाए रहे हम। हाँ। दर्जन लिखाए ही, झपिया दीन ही, तसला दीन ही, 15 किलो गेहूं दीन ही, ठीक है, जौने उ सब मिल जाए, ठीक? इतना ज्यादा दे ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं दे नेवता, हमरे बिटिया के देइहे, जब इतना दीन ही डबल कइ देइहे, ओकरे बाद फिर बोल चाल बंद। ठीक है बाबू, दे देम नेवता ओकरे के। और ई बतावा। हाँ। अब यही जान ला, तोका सुल्तानपुर से लेके मछली शहर तक नेवता बांटे के है। जाए तो बा। बिहाने कार्ड छपाई के, ये जान ला, 10 दिन के अंदर अंदर हाँ। पूरा कार्ड पहुंच जाए के चाहिए, काहे से गाड़ी तो बा ना है। वो तो गाड़ी तो बा ना, साइकिल से जाए कोई। साइकिल से जाए पड़े, अब मंगनी के गाड़ी दे ही ना अपन। बाबू सही बात कहते हैं, इतना दूरी दूरी जा साइकिल से, सवेरे निकरे कोई। सवेरे निकला, जौने एक दाईं सवेरे निकला 6 बजे मछली शहर बांट दा। हाँ। फिर ओकरे बिहान पे निकलना। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। नेवता पूरा चलाया। आओ, कहाँ की तोरी बिट्टी? बिट्टी वही टंकी बतलात है। टंकी बतलाता है? हाँ, अब इन्हें इतना बतिया उतिया जरूरत का, एक महीने बची भी है। अरे राजू, बियाह सेट भा है, रच के बतलान उतलान रहे तो बिहान, अब जानते हैं दूसरे घरे जाए पहली पहली बार, वो थोड़ा लजाए शर्माए, जब बोले बतलाए रहे थोड़ा कम लजाए शर्माए। अरे इतना बतलाए चाही बाबू, मैं बाद में वह ऊंच खाल हो जाए तब। अरे कुछ ना हो, कोनो दिक्कत ना होए, होई जी बच्चों, होई रहा, होई जी, एक महीने वाली बात और है। बिट्टी रे, ए बिट्टी। बताई, हमार त एकदम जिंदगी झंड है। जौने दिन पकड़ाए जाई ने, मार के उनका घरे ससुर के निकारिन देबई हम। वो डाल गई पहले, भाई से तब बताई। सहेली रही हमार। अरे मोरे माई रे सारे, जिन हमार दिमाग खराब कर, नहीं तो का भट्ठा कोलिया वाला चक्कू मार दे, चक्कू। कैसे बता गुस्सा बना? हाँ। हाँ, हमारा बॉयफ्रेंड रहा। मारे यहाँ तुम्हारा एकदम जीव नरक मचाई दी यहाँ। अरे सारे तही बताओ, सुबेरे बॉयफ्रेंड नहीं, गर्लफ्रेंड। हम गेहूं काटत है दोपहर के 12 बजे तक। तोरे कुछ दिमाग उमाग बा कि नहीं एक पैसे के? बस, बस, ऐसे ही रहे। कहाँ? खेतवा में। तो तू आवत रह, हियाँ बैठल रहा, हियाँ बैठे बैठे उठा हुआ। बस तुरंत ही आओ। हम आई गए हैं। हाँ, ए बाबू महाराज जी, बाबू गलती होई गई, बाबू, हाँ? गलती होई गई। तई सारे चाहत का हम मर जाई? नहीं। नहीं, नहीं, हम मर जाई। इतना तेज मारा, देखा तो लग गवा हाथ में हमारे। लग गवा? हाँ। ऐसे मारा, मारा, लिपुरी जावा ससुर। तुम्हार दिमाग एकदम खराब जिन करा, बताए तई तो का हम। मोबाइल दे बाबू। मोबाइल तो ना मिले कौनो कीमत पे। दे बाबू। ना मिले। दे बाबू। कहीं दिन ना मिले ना, नहीं। बाबू, तोरे गोड़े गिरते, दे दे। नहीं। दोस्त लगे फोन लगावे के, ओकर महतारी बीमार है। कौन जरूरत मानिए? अरे, तो अस्पताल में बाटे, समझा कर। पहले तू घरे चला, तोका तो बतावत है। अरे, ओकर महतारी मर के, समझा कर बच्ची कम से कम। अरे, ओ फर पर आई जाए महतारी से, तू जब हमार मेहरारू मर जाए, तब एक जाए ना क्या बाबू, हमार महतारी मर जाए। अरे, तो महतारी मर गई, तब जाते मोबाइल ये, पहले चल घरे। आराम से, आराम से। बाबू। हाँ? नेवता सुल्तानपुर पूरे बांट दे। मतलब सुल्तानपुर हो गया? हाँ, हो गया। वो ये थे आपने ना? हाँ, उनके के सब खींच दे, सब खींच। वो अपने बड़का बाबू मतलब देहात में आए? हाँ, बड़का बाबू खींच दे और कहे चला आए। दीदी की शादी पड़ी है। हाँ। कहे चला आया, देखभाल करे। चलो ठीक है, जाता ही हम। कहाँ बिट्टी? हाँ बाबू। कहाँ जाता है? जाती कपड़ा प्रेस करावे, ई चौराहा पे। अरे पागल, इस जिन जाओ, तोहार शादी बियाह पड़ा है, ये काम कर कुछ ना, बिट्टी के लिए जा कपड़ा प्रेस करा के ले आओ। अरे जाए दे, कितना भाड़ा आवत है, इतना दूर से, दूर बाटे, हम जाके प्रेस कराए लो, कितना दूर बटबै की है? अरे 2 मिनट लागे, जाए पहुँचा के चला आए, फिर जाए बियान ले आए। अबे एक महीने बाद शादी। हाँ दीदी, दे। रहत भाई की तई, रहत थका हारा है, तई बैठ के आराम कर, पानी उनी पिए देगा। अरे बिटिया, आजकल जुग जमाना ठीक ना है, अकेले जाब ना ठीक है। अरे बाबू, जुग जमाना छोड़ा। जुग जमाना का छोड़ी बिट्टी, वही जे सुने देखे। तोका हमरे ऊपर भरोसा है कि नहीं है, पहले बतावा। भरोसा तो बहुत है, लेकिन ये जुग जमाना जमाना है साला, ये ना ठीक है। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। जा जिन, हम चलते, जाते कपड़ा दे के चला आओ, प्रेस कराए। बतिया तुझे नाय समझता, तू सने मारी इतना दूर से तू थक के आई है, पानी उनी पी के आराम करा। हम बस बाबू 5 मिनट लागे बस, कपड़ा दे के प्रेस कराए तुरंत लेके आवत। जा, जा। ठीक है? जा, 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 जा। तू का रही? हाँ बाबू। साइकिल चलाए होगा, थकान हो गया। थकाई बहुत लाग है। एक काम करा, तो घर में खाना है। हाँ। निकाल खाई लिया, आराम करा। हम जाते जौन है, सरसई बटोरे, ठीक? ठीक है बाबू, जा। चलो, ठीक है। एक महीने से तो, एक महीने से। जब सारा यही लिए का चिंता कहूँ, कहीं मार मूड़ पिया, गोड़ पिया, बाटे खाना ना बनाऊ भाई, बनाई नहीं, हे होई, होई क्या? आज इनका नखरा ही करम। अरे, ये बताओ, तो हम क्या को दिए? ये काम करते ही भाग गए। हम ना काम करता हूँ। अपन का करबे? अपन का करबे रे? हाँ? क्या चपर तो काम का ही वाला भी भाई हम। हम जाबो ना करता, तू तो लिया गया। हाँ, जा, जा, ठीक मान, भाग, चपर भाग। हम ना जाए। नहीं तो ऐसे है ना, कार्ड तो काम बहा देब। तू हेरे अपने पाई। ए बाबू, हम कहाँ जाबे? और पहले अपने घरे का हम पहले से, जे ज्यादा में किसी दिन का नाम मत जाओ, तो तुम्हारा बाजी जाते हैं। चुप, चुप, चुप। हाँ, हाँ, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, पहले 1 मिनट चुप रहा। का रे, काहे हल्ला मचाए है यहाँ? जब पिया आई बात है, हाँ। एकर तब से हम सुनत बाटी कचर बचर। तो सुनबे ना बेटवा, तू न सुनबे त का तोरे बाप ही सुनाई? हाँ, हम सब सब सुनब, हमें हरा उठी जाए। जब कहत रहे तब तो नाही बाबू, हमार मेहरारू आय, एकरे बगैर हम तो ना जी पउबै। सुनई परे बेटवा। देखा, वो तू बीचे दिन आओ बात। हम बीचे में नहीं आवत है, बताई बात साफ तो बेटवा। मेहरारू मनसेधू मैटर है, हाँ। तू बीचे में ना हो तो ठीक है। मेहरारू मनसेधू मैटर है बेटवा, तू चुप मार के हमरे घरे से बाहर निकल रहा। तो बहरे तो बाटी। नहीं, और बाहर निकल रहा। कहाँ?